हमका पता है कि पानी आ, तोका पता है कि पानी आई, ई धनवा के नहीं पता है पानी आ मारत ही, ई जानत है कि भगवान बरसत है। पगला यहाँ का एकदम से ऐसे क्यों सींचे जाता है? तो पानी कह रहे मारे तो कैसे कह रहे सींचे का? अरे गाला में पानी ज्यादा, गाला में। जब तू हमका देखा है, तोहार तबे मूड़ पिरात है। अरे तेल ठोक दे, तेल ठोक दे। अब का करी, तोका देखे के बाद पिराबे करा, फिर का करी? अच्छा, तो हम इतनी खराब है का? नहीं, वो बात नहीं ना, मतलब अब बतावा, तू नहीं बाटू पिरात, आज के का कहा तेल ठोक दे? बतावा, अब तोका देखी तो कही तेल ठोक दे, अब पिराए लागत है, फिर तबे कही तेल ठोक दे। पहिलवा के ठोकत रहन? पहिलवा वहाँ पिराते नहीं रहन तो ठोके के तेल। कुछ कहा का? नाही, हम कुछ नहीं के, का कहबे, हम कुछ नहीं कहते। तेल ठोक दे, बहुत जोर पिरात है हमार मूड़। तू तेल ठोकत या मूड़ फोड़त या हमारे ही बहाने। अरे ठोकबो ना करब, ज्यादा बोलबा तो, ठीक है? तुम तो का पिरात है, ठोकत ही। अरे पिरात है का, मुड़ो फोड़ डोबू का हमार? ऐसे ठोका जात है। ऐसे नहीं ठोका, आराम से ठोका, प्यार से ठोका। एके मतलब इनो हचक दा मुड़वा माँ फूट जाए। इतना आराम से ठोकत है तो। हमका लगा था ये बारे हाथ साफ कर दिया तू। ढंग से ठोका निक के, देखत या ऊपर वाले ऐसे ना सुना था, इतना घाम, इतना घाम, कुछ समझ नहीं आवत है। जहाँ जा ससुरी घाम लागत है, मूड़ पिरा लागत है। हाँ, सारा घाम तोहरे मुड़वे में लागत है का? मुड़ में घाम नहीं लागत है मेरे? तोहरे न केर लागत है का? तो का पता, तू ऐसे पंखा में टांग पसारे ओलरी रहा, तू हवा चलत रहा, तोका कौन टेंशन या बतावत या? जे घामे में काम करता उसे पूछा। हाँ, सब जने देखत है घामे में काम करता हुआ, देखा बुढ़ऊ दादा करता है। बुढ़ऊ दादा करता है तो जो न करे थे उनके पुरान शरीर या, उनके पसीना एकदम, उनके हड्डी मजबूत या। उनको तोसे दूबर है। दूबर नहीं ना, बुढ़ऊ है, बुढ़वा का जंतु नहीं, बुढ़वा बहुत मजबूत होती। अच्छा, लावा ठोक दे, उनका ढेर काम करेगा। तोका बहुत पिरात है। आहा हा। अरे राम, होई हमार धनवा झुराइ जात है। भगवानो के है न बरसे के न बुंदिया के ससुर, अब के तो कौनो उम्मीद नहीं है, झुराइ जात है। एक हक तो हमार बेटवा है, तो सारा और है एकदम घुघुड़ना। ससुर जब देखा तब वही चूल्हा में घुसा रही हैं, पता नहीं का पावत रहा तू ई चूल्हा में। मेहरारू झूले नहीं देखत बैठा रही हैं, ससुर डेढ़ होना हो जात है, घुसा रही हैं उस कोरा में। छिनरा सारे। ए, उठा। देखा, बाबू आए हैं। ओए। मोहना भूल दे भाई के। हैं? ये का होता है? कुछ नहीं, मूड़ पिरात रहे, तेल ठोकावत रहे। जब देखा तब सारे तहाँ मूड़े पिरात रहत है। तू ही बतावा, तू आवत खो खेखार के काहे नहीं होता? शर्म नहीं लागत का तोरे? अरे शर्म का लागे क्या, हम अपने घरे में न जाई? ए यार, तू बुढ़ाई जब साउर नो का भा? दिन में घर में घुसा रहा, तनी बहरवो ख्याल कर लेवा करा। अरे राम रे, अबे बहरवो से तो आवत है ये बे। भात खाए के ससुर लग पहुंच जाबे टाठी। ताऊ? धनवा, पनिया के लगाए ओमा? अरे धनवा तो अभी सींचे रहे पिछले हफ्तवा। जा देखा, वो झुरात है ससुर। झुरात है? हाँ। अरे धनवा से तो उड़मा जीव भी आई जे यार। सब झुराई गया। झुराए ना आई के झुरात है। पनिया ना लगोबे झुराए जाबे करे। जौन बचा है वो सुलुक जी। खाया खूब जौन लग पहुंचा रहा था रोड टाठी ना। खाया। अरे यार नहीं, मिस्त्री के पंपिया बा, उनका कहा है तो कहीं एक हफ्ता बाद नंबर तोहार लागे। करे? हाँ? हाँ, हाँ, हम जाई? हम जाई? नहीं, तू ना जा, लेकिन उनका कहा है पानी लगाओ, एक हफ्ता बाद नंबर दे दी मैं। तो का हम इतना बड़ा काहे करे? बुढ़वा भरोसा नहीं रहा। जा, जा लगा लेते हैं। हमको नहीं, शाम की पानी हुआ लागे के चाहिए। ठीक? अरे तो मोटरिया में जब नंबरो लागे तब लगे हुए पनिया। हम कुछ नहीं जानी, जाइए ऐसे करा, कल शाम के पानी लागे के चाहिए। आय रे दादा, बुढ़वा सुढ़वा कोनो हाँ, देखा भरोसा। है ना? हाँ, जा लाग जे, जा। हाँ। जा बुढ़ऊ। ए, बैठा तू मूड़ में जा यार। ये बुढ़ऊ ना सही जान भी आए है यार। इसे हमारा जू भी आई यार। अब बतावा, अब हुआ नंबर सब धान सींचत है ना, अब हुआ जा का भैया पानी लगाओ, कहिया भैया एक हफ्ता बाद तोका पानी मिले। अब एक आध शाम की चाहिए। तब का करें, सही तो कहा था है। का सही कहता है? धान सुराई जाती है, जा देखा लगावा। तू शुरू हो गऊ। तब का शुरू हो गए? कहा था तो कहा चावल ही बनवा, खाम तो चावल ही नीक हमका चावल नहीं नीक लागत, समझो, हम रोटी खाई थे, हम चावल ना खाई। बनाई थी हमहिन। अरे कहे तेल ठोक दे तो बकवास करती है, जो ना बुढ़ऊ आई गए, नहीं, बाका में तू आई गया। कहत रहे, कहत रहे, हमार पीठ डावत है। जा देखा पाइन हम ये बुढ़ऊ अच्छे। तो मेरा भगवाने बचावे, हम कहाँ जाई, पानी के सार सुने ना बहनू। धान तो भले है, लेकिन साला सब गाला मटक गवा। अब बिना बरसे निकरे नहीं चाहता है भगवान, बरसत नहीं यहाँ। मेहररुआ के हमरे मन कुछ औरे ही रहा था, भात खइहैं, रोटी ना सटके इनके, रोटी अटके, भात सटके, भात खइहैं। कसो निगम? हाँ। तू ये कैसे आओ? बस ऐसे बैठा ही यार। काहे, कोनो काम नहीं का तोरे पास? कौन काम है? देखा था धान, देखा तो एकदम जर जाता है। यार धनवा जर जाता है यार। हाँ यार, दिमाग खराब है। अमरूदो खूब फरा है का हो? हाँ तो चाप ले। यहाँ देखा था धान झुराई जाता, हमारा दिमाग खराब है। यहाँ एक अमरूद पूछा था। बैठ जाई? हाँ बैठ जा, देखे ना खूंट निकला है गड़िए गड़िया में। अरे यार चुप रहा यार। आराम से बैठे। अरे यार धनवा झुराई जाता है यार, घर में यार खूब बिगड़ा जात रहे। अब मारा गया का? नहीं यार, मारा नहीं गए। हाँ। कहेन खेत में कबो जाता है नहीं। हाँ। जा देखा पानी लगा ले। हाँ। यार अगर ये पानी का है, हाँ। तो यार एक हफ्ता बाद कहीं यहाँ दे भाई। यार इस करिए यार, हम दवाई ले। का दवाई लेबे? अरे यार मोटर। कहाँ? बोरिंग में। यार हमके कहाँ दवाई लेबे यार? हाँ यार, दवाई लेते तो काम हो जाते यार। काहे? अरे हम सींच लेबे यार। अच्छा सींचा का? हाँ वो तो सींच दीते यार तोहरो। यार का बताई यार, सींचे रहे उन्हें बिचवा यार, गरे हम ऊ। का बताई, जब तक भगवान बरसत नहीं तब तक कोनो काम होत नहीं ना। भगवान बरस दे, सट्ट दे बहिन, धान निकल आवे सब के सब। हाँ, बिना भगवान के बरसे आ धान निकरे ना। हाँ यार, बात सही कहा था यार। यार एक किल्ली में यहाँ यार। कौन? कहते मशीनिया लगता हुआ है। हमसे उठे इतनी बड़ी मशीनी है। अरे वो मशीन नहीं, वो दवाइया मारे वाली, फुहरवा वाली। अच्छा, अच्छा। हाँ, लगता तो फुहार मारा जा रही धनवा पे। ससुर धनवा निकरे? ससुर सुना, का? ई हमका पता बा पानी मारत ही, हाँ। तोहका पता बा पानी मारत ही, हाँ। ई धनवा के थोड़ी ना पता बा पानी मारत ही। हाँ यार, सही कहा था। गलवा में पानी ये खसा खस खस खसा सब फुहार बाहर आई हाँ जी। यार, नहीं फिर। हाँ, हाँ। यहीं बैठे रह जाया जी। अल्लाह, अल्लाह, तो हाँ, मारा जाए यार। और सुन, हाँ। सबसे पहले हमारा तोहार धान तैयार होए। हाँ, और सबसे पहले अपने सब तैयार के काट पीट के धइ ले। हाँ, चला तो सब सारे के पादत रहा है, हमारा तोहार निकल गया। चल, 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 चल। अब इल्ली में लाग गया है, अब बताई थे हम कैसे न निकले अब। कसो? हाँ? रतिया मात भौजी सोवे ना दी का? नाही यार, उ बात ना है ना यार। तो? यार, बिजली वाले बहुत काटत हैं लाइटिया ना यार। हाँ। तो यार, जब लाइटिया काट दिए तो कहाँ नींद आए यार? हाँ, सही है। वो लाइट काटत ही, मच्छर काटत ही। हाँ, हाँ। तो कहाँ नींद आवत है यार? अरे, हम जानी मान ला भौजी जगाइन हो। का भौजी, चला, ठीक रतिया है, जगावत ही का यार? अरे, ठीक है, ला, का ला, चलाओ, चली। चला। जल्दी मार, जल्दी मार, अबे हमहू को मारे के है अपने खेत में। हाँ बे। हाँ। बता, अरे सुन, नाम जिन ले। हाँ, नाम ना ले भाई। ये तो हाथ के बाली बहाए तो ना, जल्दी खूब मजा आए देखे में। ए भैया, निफरा वाली दवाइया मार था का यार? हाँ। अरे नमूना बता दे यार, हमहू ला लेबे यार। फुरेडे गोली, 10 गोली मिला के टंकी मार दे, निकल जाए। अरे यार, उसे तो किरवा मारा जात है यार। ससुर। नैनक गोली है यार। ये चीज बतावा नहीं यार, चुप्पे से होत है। बता दे यार। बताई? हाँ। चुप्पे से बता दे। बरसत नहीं ना, ना? हाँ। तो बिना बरसत धनवा निकलत नहीं। हाँ। हैं? हाँ। तो ऊपर से मार दे, छिड़काव कर देत ही। ती हमका पता बा पानी आ, इनका तोहका पता बा पानी आ, ई धनो थोड़ी ना पता बा पानी मारत ही, सब निकल जाए। पगला यहाँ का यार, बिना बरसे भगवान के एको ना निकरे। अरे ससुर, ऊपर से पनिया गिरत ना, ऊपर से हमहू मारत ही ना। सोचिया भगवान बरसत हैं। ई धनो सोची भगवान बरसत हैं, चिल्ला जे नहीं सुन लेना ना निकरे। पगला यहाँ का यार। चुप रहा यार, करे तो हमका तो जौन करत है। पगला यहाँ का यार है? लागत तो ऐसे नहीं। भगवान के बरसे तबही निकरे भाई, नहीं निकरे उकरे ना। एक चीज बताई? हाँ। हमका इलिम जिन बताओ, तू जा यहाँ से, जा, जा। चला जा। इलिम बतावत, हाँ, यहाँ। जा तुम्हारा तो यार। ये यही यार। सब गाला में खचाखच पानी जाता है, सार रेल के। अब जल्दी जल्दी निकरे। नहीं पकड़ा यार। यार भौजी सोवत यहाँ यार। सोवत तो है यार। हाँ। जगावा। ए भौजी, भौजी, लगत है भौजी आज गहरी नींद में है। कमलेश टुनटुन के मेहररुआ लेके भाग गए, तू जनते नहीं का? नहीं यार। आज उनके यहाँ पुलिस आ रही थी यार। हाँ। भैया, ए भैया, कब हुआ, कहाँ? अरे कुछ नहीं भाभी, तोका जगावे खातिर ऐसे कहे है। अरे ऐसे जगावे चाहे तो ऐसे बताता हा। अरे इतना तेज तेज बोलाए तोका सुनाबे नहीं भवा। पता नहीं कहाँ घुरावत रहा, कब हुआ? भाभी। हाँ? तोरे वहाँ हुए खेतों में पगलाना हा। कहाँ भैया? जेमा बेहनिया लगावा जाता हुई मा। का करता है? अरे वो जौन दवाइया छिड़के वाली मशीनिया नहीं होता है? हाँ, उसे का करता है? ओसी लई जाओ, उसी पानी डालता है, जानो जल्दी निफर जावे। हे भगवान, इनसे बेड़ा में गड़ हमारा और जीव भी आई जाई। इनका हम कह रहे हैं कि जा पानी कहाँ मिल जाई तो ले ला का सींच डाया खेत। तो हमार जीव भी आ जाए। चल भैया, तो दिखाओ तो कहाँ है? हम ना जाब भाभी, हमका ढेर काम बा, हम जाते ही घरे। हमारे घाम में जान भी आ जाए। जरियम मारे जा, लंबा लंबा धान बहाई। अरे चुप रहा यार, काते जिन बतावा ना। अरे बाप रे, ई तू का करता है? पगलाई गया का एकदम से? इनका बतावे के पड़े यार, इनके कुछ पता होता है वह नहीं। इनका बतावा नहीं कि सुनी जाए। हम बताई? हाँ बतावा। हमका पता है कि पानी आ, तोका पता है कि पानी आई, ई धनवा के नहीं पता है पानी आ मारत है। ई जानत है कि भगवान बरसत है। पगला यहाँ का एकदम से ऐसे क्यों सींचे जाता है? तो पानी कह रहे मारे तो कैसे कह रहे सींचे का? अरे गाला में पानी ज्यादा, गाला में। पता नहीं कौन दिमाग लगा ले, आवे कहा हमार सर दर्द करेला। चला। अरे यार धनवा निकरे ना यार। अब भाई दिमाग दिन चढ़ चढ़ नहीं। नहीं यार, तुम्हारे रहा यार हमार पानी। तोरे दिमाग नहीं है का एकदम से? अरे हमार बहन। अब भाई तोका फिर बजावे लगा, खावे एक दिमाग से भाई जाए। ऊपर ने तौआन या पटक दे, मर जावे घामे बहन, तोका जान ला घामे माई आऊ, उसे ना बोला। चला ठीक है, ना बोला बे यार। अरे यार तू मान जा यार, मारे दे पनिया। अब भाई बाबू वही ना, तो वही डंडवा से पिटिया सुधर जाबे। तो यार ससुर पतवा एक के ढांचा के यहाँ यार। चला। अब पानी मांगे के और सिर्फ मोटर सींचे तो कहीं धस का है यहाँ। दिमाग नहीं है एक का। देखो ना के पानी दूसरे के फैला हुआ है। पानी दूसरे के में लागा है। हम ओक देखाता है, संजोग नहीं का? जाओ, तुहिन हेरबो करबू पानी आ जात। एक चीज बताई? हाँ। इस तरह मेहरारू से अगर दिमाग खराब होए ना, हाँ। तो उठावे चप्पल, हाँ। और पहन के भाग जाए। हाँ। जो सोचा था वो कभो ना खराब। बस के नहीं ना। ज्यादा इस तरह मेरे उसके पंगा ले। हाँ, यो सही कहा था यार। और तउआ रही तो मैं जानता। हाँ, बाप पटक देती, का करी था? निकुरिन जाते हैं वहीं पे। अब चली जा। चला, क्या बताई यार।